अरे ओ बड़की जीजी, अरे देखा एन्ने, अरे केतना छीमी फड़ल बा। ए हमार जीजी, ई तो छीमी बड़ा होके आपसे में उझराइल बा जीजी। अरे केतना नेक फसल होइल बा मटर के अबरी। अरे हाँ ललका, एकदम सही बोलत हो तुम। अरे देखो तो, केतना झबर झबर एकदम मटर फराइल बा। ई छीमिया देख के तो हमरा मन में एकदम लालच आता। अरे सही बोलत हो जिज्जी, हमरो मन बहुत ललचाता छीमी के तरकारी खाए के खातिर। अरे ढेर दिन हो गइल, पहले के जो पहला बार जो छीमी निकला रहा ना खेत से, ओके में उतना स्वाद ना है। ई जो अबरी फराइल बा छीमी, देखत हो केतना आपसे में उलझल है घना होके। हाँ ललका, अरे एकदम सही बोलत हो। अरे पता न कौन सा बीज आ खाद डालिन है कि इतना झबर झबर घना छीमी फराइल है। ई मटर देख के तो एकदम हमरो मुंह से पानी आवत है ललका। अरे हाँ हमार जिज्जी, अरे मन खुश हो गई। ई बताओ जिज्जी, ई छीमी तूर के तो ले जाए तो का का बना के खिलाए हमनी के? बताओ जिज्जी, एगो तोरे हाथ के तो खाना हमनी के नेक लागे। अरे ललका चिंता ना करा, अरे तोड़ के ले जाए खेत में से ना छीमी के, तो एकदम घुघरी मस्त अच्छा, आहा, बना के एकदम मसाला वाला, आ सब लोग के खिलाम। ए हमार बड़की जिज्जी, ऐसे ना बोलू, हमरा मुंह में तो यही पानी आवत है। हाँ जिज्जी, जल्दी से छीमी तोड़ के ले चला, अब मस्त मसाला नियर लगा के एकदम भूंज भांज के मस्त घुघनी बना के खिलावा। फरी घुघनी खाए के बड़ी मन करेले जिज्जी। अरे ई का बोलत है ललका, तोरो फरी घुघनी खाए के मन करेले? अरे हमरा का कहीं, जब से एकरा छीमी पे नजर पड़े है, तब से मन में एके बात चलत है कि कब तोड़ के ले जाई आ खूब लटपट मसाला में बना के एकर घुघनी आ फरी खाई। अरे झुनकुआ के पापा के बड़ी पसंद आवेला ई घुघनी आ फरी। ई तो ठीक बात बा जिज्जी, लेकिन इतना सारा मटर ले जेबू तो खाली घुघिए फरी खेबू कि आउ कुछो बना के खिलाइब हमार जिज्जी? हाँ हाँ, अरे काहे ना ललका, अरे पहले तूरा तो सही। अरे ढेर मनी तूरला, लेके चला, ओके बाद हम बाद में ना बताई का का बनी। अरे तू चिंता काहे करत हा? पहले भर पेट घुघनी फरी खा लेवे के सब जना, आ ओके बाद आराम से रात लगी मटर आ पनीर के सब्जी बनावल जाए, एकदम मस्त मसाला डाल के। आहा हा, मजा हो जाए लइका, मजा आ जाए। अरे वाह बड़की जिज्जी वाह, अरे का सही जुगाड़ बतेलू है तू। अरे एकदम ठीक बात बा, रात में मटर आ पनीर के तरकारी सब जना के खायल जाई। आ बड़की जिज्जी, पनीर है ना दखिनहा के यहाँ से मंगा लेवल जाए, काहे कि दखिनहा के गाय के पनीर बड़ी स्वाद रहेले। अरे ना ना ललका, दखिनहा कन से पनीर लावे के चक्कर में दखिनहा पूछी कि का बात बा जिज्जी, आज बड़ा पनीर लेके जाएला, तो ओकरा के बताए के पड़ी कि आज मटर पनीर के तरकारी बनावे के प्लान बा हमनी के, तो उ लटक जाए पीछे पीछे। तू तो जानत हो ललका कि दखिनहा कितना कंजूस बा। अरे कोनो चीज मांगा चाहे बोला कि बना के खिलाएला, त कभी ई ना होवे दखिनहा के कि बड़की जिज्जी बोलन है, ललका बोलन है, या तनी बना के कुछ भेज दी, चाहे कभी कुछ पूछ ली। तू तो जानत है ना ललका। अरे हाँ हमार जिज्जी, हम सब जानत है दखिनहा के चाल। अरे उ तो इतना कंजूस बा कि हम का बताई। हमरो यहाँ मुंह फाड़ के आ जाएला खाना मांगे ले। जो कुछ अच्छा चीज हम बनाई तो पता ना ओके कैसे पता चल जाएला। एकदम आ जाएला बिलाई नियर सूंघते सूंघते, आ पूछ लेवेला। बिना बताए के मन रहेला भी त जान जाएला कि आज कौन सब्जी बने है, कौन सब्जी ना। आ मुंह खोल के मांग के ले जाएला बड़की जिज्जी, हम का बताई। इहे खातिर तो हम तोरा बोले थी ललका, चुपचाप मटर तोड़ के ले जाई आ दूसर जना से पनीर मंगा के रात में पनीर आ मटर के तरकारी सब जना खाए जाए। ए जिज्जी, अरे हमरा तो यादे भूल गई। अरे ई देखा, इनका बाबू के, सलोनिया के बाबू तो साग ला के रखले बाड़न खाना बनाए खातिर। ढेर दिन से सलोनिया के बाबू कहलन कि हमरा साग खाए के बहुत मन करेला, तो आज रात में बनावे के, लेकिन हम तो भूल गेली, आज तो मटर पनीर के तरकारी बनते। अरे त का हो गेले ललका, अरे मटर पनीर के तरकारी आज खिला देवल के जाए सब जना के। आ भोरे भोरे साग बना करके बढ़िया से आ नीमन से, आ सवेरे सवेरे साग आ भात खायल जाए सब जना के। हाँ जिज्जी, बिल्कुल ठीक बात बा, ऐसने करे के चाही। ए हमार जिज्जी, अरे ई बताऊ, अरे तोरा बगल में जो रहला कलुआ के चाची, अरे ओकरा का हो गेल बा? उही तो मटर तूरे सुने के आए कि सवेर में आयल बा खेत में मटर तूरे, लेकिन उनका साथे कोनो हादसा हो गइल। अरे हाँ हाँ ललका, अरे का बताई, अरे उ मटर के लालच में देखे रहल कि इतना लबड़ लबड़ मटर आपस में खिलाइल बा, तो उनकरो लालच आ गइल। वो भी सोचली कि खेत में से मटर तूर के ले जाए आ मटर बना के खाए, लेकिन वो ध्यान न देलन। अरे खेतवा में एगो बड़का बड़का भैंसिया घुसल रहल, आ उ भैंसिया के दिखाई न देल आ जा करके दौड़ लगा दी आ कलुआ के चाची के मार दीन कस के सींग। यही में कलुआ के चाची के हाथ गइल टूट। आ सारा जो मटर है सिर पे रखे रहन वो टोकरी में, सब टोकरी गिर गइल आ सारा मटर फेंकल गइल रोड पे। आय हमार जिज्जी, अरे तू देख ला जिज्जी, कहीं अपनो खेत में तो कोनो के भैंस भैंसी तो ना रहल बा छुप छुप के। अरे ना ना ललका, तू चिंता ना करा, हम सब देख लेले बानी। अरे यहाँ कोनो जानवर नइखे बा अपन खेत में। चला अब जल्दी से तूरा सब जना आ लेके चला, जल्दी से पका के खाल जाए मटर के तरकारी। इला ललका, सारे कुल्ले मटर तोड़ के ई झोलवा में भर ला, ओकरा ले चलल जाए। ठीक बा जिज्जी, कुल्ले मटर तोड़ के ई झोला में रख लेवल के जाए। ए जिज्जी, झोलिया तो भर गइल, अब चले के बा। अरे ना ना ललका, अरे तनी आउ तोड़ ला, अरे तनी आउ तोड़ ला ना। ए हमार बड़की जिज्जी, अरे थोड़ा थोड़ा तुरा तुरा के तो पूरा झोला भरा लेलू, अब कहाँ रखबू मटर तोड़ के? अरे हो गइल जिज्जी, अरे जल्दी से चला, कहीं दखिनहा के भरत पड़ जाई तो हमनी के पीछे लटक जाई मटर के तरकारी आ घुघनी खाइला। यही से जिज्जी देर ना करब, चला जल्दी से। ई लालच में रहबू कि और तोड़ ला, और तोड़ ला, तो फिर देर हो जाई। अच्छा अच्छा ठीक बा ललका, चला, दखिनहा के पता न चले के चाही, चुपचाप निकल चला ले करके मटर। यही तो हमार जिज्जी, कब से हम तोहरा के कहिला, एके से पहले कि कोनो के भनक पड़े, चुपचाप झोला उठा के चला घर। तो भैया बहनों, हमनी तो जाए था मटर के खूब मस्त से घुघनी बना के फरी घुघनी खाइब हम सब। आ तुम लोग के कैसन लागेला फरी घुघनी, कमेंट करके जरूर बताई। आ हाँ, वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक करेला ना भूली, आ चैनल के जरूर सब्सक्राइब कर दी ऐसे ही मजेदार वीडियो और देखे खातिर। तो हम सब चलत है भैया बहनी, राम राम।